कहत ही यार, चला चली मैच खेली आई। नाहीं भाई, मैच हम खेले ना जाब। तू जो हमसे न बॉलिंग करवावत है, न बैटिंग करवावत है, सिर्फ फील्डिंग करवाए करवाए हमका पदावत है बस। का खेले, मैच खेले का मतलब है? पर यार, कहूँ चले मन कहत बा। और चली लखन के में उखिया तोड़ लीन जाए यार। हाँ यार, ना हो चली लखन के उखिया खाए ले, तुम्हारे कई दिन से मन कहत रहा। हाँ यार, आवा चलाई। हाँ यार, चला आवा चली। चला। ए भाई, वह सरवा बैठा बाटा, देखा। हाँ यार, इतना साला बैंक में सिक्योरिटी ना है, जितने साला गन्ना खातिर सिक्योरिटी लगाए बैठा। हाँ सरवा, बहुत कंजूस हो, गन्ना रखावत है। कंजूस, बहुत बड़ा कंजूस है साला। गन्ना परसों दुई लड़के तोड़ ले नन नन। हाँ। साला गिराए गिराए पटक पटक के मारेगा। अरे भैया, नरसों हम देखे पेड़े में टांग के गाँड़ छटिया। यार, साले के, पर हमार गन्ना चूहे मन कहत यार। हमारा भैया। हमार गन्ना चूहे। तू एक आइडिया बताई? हाँ, बतावा। ऐसे होई ना? हाँ, हाँ, चला। का भैया, गन्नवा रखावत हा का? नाही, बैठा है। काहे? काहे गन्ना रखावत है? तो का, तू कहाँ पे आया, पहले बतावा। अरे, हम बस ऐसे घूमे टहरे चले, तोहर हाल चाल ले। हाल चाल नहीं, तू गन्ना चोराव जुआड़ में आई यहाँ। नाही, गन्ना चोराव चक्कर ना पड़े। का बताओ, गन्ना देखे बड़ा दिन से रखावत हा। अपने गाँव में आदमी नहीं, सुअर रहा है। का करेन? काल झाँका रखे रहे, गन्नवा खाएन, खाएन, झकरवा उठा ले गए। अरे बाप रे। ठंडी आई है तापे बरे। अच्छा। हाँ, एक आध दिन लगाए जब लाइन मारिन जाई। अरे ऐसा ना करा, जानता है लाइट लगो बा, तनी केहू मन कहे तोरिन लेहेस। सुअर आए, आदमी होते काटे तोड़ा दिन, सुअर आए, कुकुर आए, जानवर आए, सारे सब। अच्छा तुम बताओ, तू घरे कब जाबा? तो उसी का मतलब है, हमका लगत है ते तोरे जुआड़ में आई है। नहीं यार, तोरे जुआड़ नहीं आई हम। सोचबो न करे, अगर हमारे बाबू जान गए ना, जाना जानता तू छोरा लाल के। अरे हम गन्ना तहार तोड़बे नहीं करत, हम गन्ना हमार खुदई बोआ बाटे। यही साला हम अपन खेतवा सींचे के प्लान में आए रहे हैं। हमहू सींचे रहना अपन खेतवा। अच्छा, ये हम सींच लेता हूँ। साला अब की पानी लगाई दी यार, और बढ़िया बिसार छीट दे और जोताई दी ना, बढ़िया फसल की होई जे हमका लागत है। हमहू के लागत हो जे, हमहू जोतावे का यार। हमरे गन्ना में बहुत चुरुर पुरका, रुका देखी तब। अरे हम घर दिन देखते आता हूँ यार, जौन तोहरे नौके घर के बगलिया ना, उजरका ला घरा बाटे ना। हाँ, हाँ। वहीं एक लड़की है बहुत पटाखा। अच्छा। हमार तू काम कराई देता यार, हमें। क्या हम न कराए पाऊ, अपन दे समझा। अरे यार, तू बात कराई देता, हम बस एक बार तू बात कराई, हम बात कर लेबे अपन। चला, बात करी तो। हाँ। नंबर दे दे रात के, हमका बात अरे यार, दे दे, पगलवावा ना हमको भाई। हाँ, भूला नहीं बता दे। हाँ, ठीक है, पगलवा भूला तो कल तो पूछब हम, नंबर दे दे रात के हमार। ठीक। कबे? कहाँ गन्नवा ले जाता बे तई? कबे तोका देखा नहीं है, चूहे खातिर ले जाता, का गोरू चूहा का बे? हले तोर बाप बोया, तोर मौसी बोया, बे जो ले जाता। अरे जाए दे यार, कि गन्ने तोरे बना चुहाई दे साले, लनकिया है, चुहाई दे। तो हमका लगा था सारे तो हम दोनों मिला है, रुक तो बताई तुम्हें। छोड़ साले गन्ना छोड़। अरे गन्ना ना हीचर ही मार दे तोका भाई। कैसे मार दे सारे, तोरे बाप की खेती है, तै? तब नहीं कहा। तोरे सारे चोरी करे तो ऊपर सीना चोरी, छोड़। चल साले, चोरी नहीं। अरे रुक, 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 रुका साले, गन्ना नहीं यार, ये का मारा आज हम। नहीं, रहे, रहे दे। छोड़ साले, तोर हम गन्ना नहीं लड़ा था। छोड़, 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 साले। अरे रुक, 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 रुक। अब हम जाते अपने बाबू बताए, सारे बताओ तो कब। साले की गन्ना नहीं तो रोता, तो का साले तमाशा में भर नहीं दे। साले नहीं तो जब नहीं रोती, हट। पर यार एक बात जरूर जानना, गन्ना में बहुत मस्त है। चीनी फेल है, चीनी। चीनी एकदम, तू उसको गुड़ तो जना एकदम बहत है। बहत है, अमृत, अमृत, अमृत है, अमृत। अरे तो बड़ा कष्ट से मिला, ना तो मार कर तब मिला है। पर यार हमको एक बात ही बतावा। कहूँ अपने बाबू का है बताई दे तो। हाँ। बाबू का बहुत जहरीला आदमी है। हाँ। मरिया गिराए के। परसों दारू पी पी के रहे, गरियौतो रहे हैं। अरे भैया, हम तो देखे चौराहा सारे के लड़के दारू पी मार रहे हैं भैया। चला पहले बहन ऊख चूहा, जो नहीं देख लीजिए बाद में, हाँ? हाँ, हाँ। बाबू! का बा बे, तै काहे पीछे आता है? हम गन्ना रखावत रहे, हमको दू जने पटक पटक मारे ना और हम गन्ना तोड़ लेगे ना अपन। ओकरी माँ का टमाटर खियावा, ई मजाल की तोका मरबो भन गन्ना तोड़े। तू बस खेते में देखा, केहू आवे ना पावे, हम गन्ना देख के आवत ही। ठीक है, जा। भाई, अब चुप गए, हमारा दिमाग नहीं काम करता है। हमका ऊख देवावा नहीं, मर्डर कर दी गई। चला, और तोड़ी जाए, हमरो चुक गई है, बस यही बची है, यही बची है, का बात, ये चलते हैं ना का यार, चला। तुरंत तोड़ी जाए। दोनों जनक ना मिलत हो, एक अखी हेर देई। हट, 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 हट। करता खेतवा में तू लोग? चाचा, हमार भैंसिया हेराइ गई, हेरत रहे आधा घंटा से। और तू का करत रहे हिम्मन? बताई चाचा, हमार गदहवा हेराइ गया रहा। हाँ, हाँ, तहार दोनों जने गदहो हेरान है और इनका भैंसियो हेरान है। आवा दोनों जने बहरे तो बताई थी। अच्छा ई बताओ, तू दोनों काहे हमारे के ऊख तोड़त रहे? चाचा, ऊख नाई तोड़त रहे, हमार भैंस हेराइ गई, चरावे आए रहे। चाचा, महू ऊख नाई तोड़त रहे, हम गदहा चरावे आए रहे, हमार गदहा हेराइ गए। सही बात है चाचा, झूठ नाई बोली हमसे। तो रहन बच्चे, हमसे झूठ बोलता है, झूठ बोलता है हमसे तई। चाचा, सही कही, तहार कसम, ना विश्वास, चला अपने घरे तो पुछाई दी हम। चला, चला। अरे रुका, रुका, इनका पहले गदहवा हेरान पड़े, इनके घर लोग मरबो करी हैं। अरे चाचा, हमार बाबू 2 बीघा खेत बेच के गदहा खरीदे रहने, अगर हम पकड़ाए जब तो हमरे घरे वाले बहुत मरिहीं हमका। जानत है भैया, तहार बहुत दुख भरी कहानी है, इन कहूँ देखा का पता तहार गदहवा मिलिन जाए। बाबू, इन्हाने दोनों गन्ना तोड़े न, ओकरे बाद हमका मरबो है ने, कई करीबा वाला। बेटा, है बड़िया, उठाओ तो, उठाओ, उठाओ। अरे भाई, भाग। सारे लाइट वाले अनियरे लाइट काटेंगे जरूरी रहा साले, हमका दिखातो नहीं क्योंकि जाइए अब हम का बताई साले, कंप्लेन करे के पड़ी है भयंकर। अरे काका, का भैया, का, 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 का? अरे काका, हमरे पीछे बहुत गुंडा लग गया है। तो का करी हम? अरे काका, भगत कैसे बचावा, कहूँ छुपावा तू। काका हमको संग मारे बहुत चाहत है, चाहता है गुंडवा। जा गई थी पहाड़ आई, हम छुप जा। हाँ ठीक है, पर हुई जोन गन्ना बचत है ना। हाँ, हाँ, हमरे दादा परदादा गन्ना कासिक रहे। हाँ, हुई इतना गन्ना बचत है, इतना गन्ना। ट्रक ले जा, हम लोग एक ऊपर एक फ्री काका, एक ऊपर एक फ्री, एक गन्ना ले, एक गन्ना फ्री। एक ऊपर एक कैसे फ्री रही बे? अरे काका को जैसे एक ट्रक लेबे, एक ट्रक फ्री। हाँ, काका, अरे हटा, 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 हटा। जा, जा, जल्दी, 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 काका। साला गन्ना इतना दूरी चला है, कहूँ गन्ना दिखाते नहीं बाटे, सारे ना झूठ, सारे झूठ बोल रहे हैं। चलिए और आगे देखिए, अगर मिलत होई तो बताई। पकड़ा रहे नहीं तो यार, जोन जोन बेरा मारी टांग टांग तोड़े न, दोबारा गन्ना न छुए के नहीं। दिखाई के छुए के लाए अउबे न करते, गन्ना ही लाए। कौन है सारी धार आता है? क्या ऑटो में तई? बड़ा तेरी बुआ पजी दिखिया वही। आ भैया, भैया, भैया उठावा। भैया, यहाँ गन्ना कहाँ मिलता है? ये गन्ना का उ फैक्ट्री खुल गई है, का बटता है गन्ना, जोन तो कहीं गन्ना मिलता है। भैया, हमसे दू जने कहें कि वहाँ गन्ना बटता है। अरे इधर आई, इधर आई हम। अरे भैया, गन्ना कहाँ बटता है भैया? गन्ना का ये फैक्ट्री है, जोन तो का गन्ना बटता है। हमसे दू जने कहें गन्ना बटता है। चीन्हत है ओनान के के रहन हा? भैया, हमारे घर में के का चीन्ही? इतना दिन दुपहरिया है तो का अनहियर जाना है, ते लागत है हमका अनहरा ही है। अनहर बोले नहीं, मार दे बहिन। अनहरे का अनहर ना बोले तो और का बोला बे? बहिन मारब गिरा के। अब बहिन नहीं बेड़ा देखा तो मार, मार, मार ले, मार।